देखी सजनवा के पापा के फोन करी तनी, देखी का हाल ह। राखी कपारे प आ गल। हेलो, हाँ, का हाल बा? कपारे पर राखी आ गल ह, कुछ याद बा कि ना? हाँ, पैसा लगौले बा। नदी के गाड़ू दहिजरू नाई का। माई के खाते में पैसा लगौला ह, हमरे में का भरल लगाव में आग लग गल ला। माई कै रुपया हमें देइहैं, 200 रुपया देइहैं। चार ठे पाँच ठे भाई हउवन, बतावला, 50-50 रुपया के तो राखी आ जात ह। बतावा, हम 200 रुपया में का करब ला? राखी लेब कि मीठा? 250-300 रुपया किलो मीठा बा। हमरे में ना लगावे के तोहे पैसवा? माई में लगौला ह। अच्छा, माई में लगौला, केतना लगौला? 5000? त हमरे में ना लगावे के तोहे? हमरे में लगावे में तोहे का आग लग जात रहला? अच्छा, देखा केतना हम देनी। बिटिया आई है रक्षाबंधन पर, बिटिया आई है त देखा का देनी। एना परी हमार भैया कहले हन कि तोहाँ 5000 के मोनी साड़ी देबा। बतावला, 200 रुपया के मीठा, 200 रुपया देइहन हम्मा। हाँ, 200 रुपया देइहन त हम का करब ला 200 में? इतना महंगा महंगा, कुल भौजी हमार बम्बई रहनी। हाँ, कुल इतना महंगा महंगा सामान देइहन, जा त तीन ठे चार ठे साड़ी पाइला। तनो को तू, त हमरे में ना लगावे के हुआ, जौन पैसवा माई में लगौला है, तौन हमरे में ना लगावे के, दहिजरू नाई त। अच्छा, हमार भौजी कुल बोलौले हइन कि 2 दिना पहिला आया रक्षाबंधन के, आया तो ई चीज ले ले, तो ऊ चीज ले ले हई। हाँ? तू हुआ तो तू माई में लगा देला, माई हुआ बिटियन के दइयन, चला हर दइया तो रहत रहली है, ना पारी ताला मार के जावा बक्से के। हाँ, चार पाँच ठे साड़ी मांगी मांगी हम पौले रहे ओदो पारी। हमार भौजी एक ठे दिल्ली से लियाई ले, एक ठे बम्बई से, एक ठे हमार दीदी छत्तीसगढ़ से देले रही उहो, आई लइल समय पर। हाँ, एक ठे भौजी हमार पंजाब रहल, चारो पाँचो भौजी हमार कुल देले रहनी साड़ी, 1,500-1,500, 2-2 हजार का, 2,500 का। ओदो पारी हम ताली दे देहे विश्वास कइके, त हमार कुल साड़ी दे देनी। हाँ, कुल साड़ी दे देनी, एदो पारी देखा का देनी, एदो पारी ताला मार के जाबा। फोन कइले रहनी है आज, आज फोन कइले रहनी है तो कहत हइन कि माई रे साड़ी चोरा के हमके रखले रहे। हाँ, साड़ी चोरा के रखले रहे, हम आइब तो हमके चाही। हमहू के एदो पारी फोन कइले रहनी है आज, आज फोन कइले रहनी, कहनी भौजी हमके 5000 का साड़ी चाही, 5000 का सड़िया चाही, तो का लेके आवनी? लेके अइहन एक पाव जलेबी, 2 रुपया वाली राखी। हाँ, चाहत 5000 वाली साड़ी है ना। अच्छा, 5000 वाली साड़ी चाहत है, 5000 का मतलब कि तब लेके आवे के चाही ना, महंगी महंगी राखी, बढ़िया मिठाई लेके आवनी, जलेबी। जलेबी आजकल केहू खाला? राखी बनवाई जलेबी खा के? हाँ? चला अच्छा, यहाँ पर ताला मारी के जब ला। परियार साल तू नाही रहला, तू नाही रहला, आईनी राखी बननी, आ राखी बननी हम आई के फट दे हमरे गरे में का सिकड़ी निकाल लेनी। निकाल लेनी, हम नो जाइला नैहरवा, जबरी देखाइला, ई तो जबरिया करत आनी ना। आवनी जबरी से निकाल लेनी। हमने तो ऐसे ना करी जाइला त। हाँ? अच्छा, ऐसे जबरी करिहन, ऐसे मतलब करिहन तो हूँ वहाँ से चढ़ावत बढ़ावत हुआ का बहिन के। बच्ची अच्छी कहना फुआ जलेबी लिया लाओ, फुआ छेना वाली मिठाई रसगुल्ला ले अइली। कहनी कि नहीं बच्ची, जलेबिया सही है, रसगुल्ला ना खाए के। बतावा ला, लइका हवन उन्हन, कहत बान तो उन्हने के बतावत हन कि जलेबी खा, रसगुल्ला ना खाए के, छेना ना खाए के। हाँ, बतावा ला, लइका जब हाल इतना बा, ऐसन बा हाल, बाकी मांगत है 5000 का साड़ी। 5000 का साड़ी तोही देहा, हम तो न देब, हम तो एदवा पर ताला मार के जावला, देखल करा तू। कब से खोजत है हम, तू यहाँ के बैठल हो? हाँ बहिनी, लेके अइहन तन से राखी, लेके आवनी जलेबी, जलेबी लेके अइहन। बतावल आजकल के जलेबी खात ह? हाँ, लइका आजकल का नाना पैदा होतन, उन्होंने समझदार हवन। जलेबी लेके अइहन, मांगनी 5000 का साड़ी, और ही राखी बाना, फोन कइले रहनी है। चाहत है उनके 5000 का साड़ी। जलेबी लेके आवनी राखी बाना यार। हाँ बहिनी, ऐसा परियारो साल लेके आल रहनी तो कुल ना खात रहना। कहत रहन, "मम्मी, हम निक्की मिठाई खाब, निक्की खाबा।" बतावा ले, जलेबी एक पौवा उहो लेके आवनी, क्योंकि अटबो ना करा। आ लेके अइहन 2 रुपया वाली राखी, बतावा ला। वैसे राखी बनवावनी, बनवावनी बूढ़ा तब न बान्हनी। हमार ननद तनी मिठाई लेके आवनी हरदम, 2-2 किलो। महंगा महंगा। तोहरा ननद ठीक हइन बहिनी। राखी लेके आवनी। बहिनी, तोहरा ननद ठीक हइन, हमार त जलेबी लेके अइहन आ 2 रुपया वाला राखी लेके अइहन। बतावा ला, केउ राखी बनवाई? हमार ननद त साड़ी ओड़ी कुल चीज लेके आवनी, पैसा ऐसा देनी, बहुत मानलिन हमने के। तब त बहिनी तोहार ननद ठीक हइन, हमार ननद त बहिनी हमरा कुल उठा ले जानी। हमरा जब आवानी तब हमरा चाहला, अपन त देहई ना चाहतीन, हमरा उठा के ले जइहन। उहो लेके अइहन जलेबी, जलेबी लइको देख के रोवा लगना, कहना, "मम्मी, हमके छेना चाही, हम ई खा के राखी ना बनवाई।" वो हमहू के खिया के बनिया ना हुन, अपने तक जने मजा लेथन बम्बई ना हुन, एदो पारी ना हुन, देखा, एदो पारी अइहन राखी हमही के बनिया। देखा, जलेबी खिया। एदवा पारी ताला मार के 2 दिना पहिले ही हमहू निकल जाब। रहियन बूढ़ा, रहियन बूढ़ा, देखा का का करनी। 2 दिना पहिले हमनो चल जाब राखी बान्हे। अगले बार ताला खोल के हमार कुल साड़ी दे देनी। हम बूढ़ा विश्वास करके ताली दे के गए लनी, हमार साड़ी कुल दे देनी। बतावाला, कौनो 2500 के साड़ी रहल, कौनो 2000 के, कौनो 1500 के।